हिन हो तीनों मिली कि एको मिली चहवा लइके नाई आवत हिन। अब 8 बजिया का हम चाह पियब, अब हमरे खराई होइ जाई। होई दादा, अइसन पतोह रहे कौन फायदा है, तीन तीन मिली हिन लेकिन चाह एक घूंट नाई लाई दियत हिन। अरे अम्मा, काहे यहाँ बैठी है रे, चाह वावा पिए? अब भौजी, हम्मा तो चाहवे नहीं है, 8 बज गया बहिन। अब बहिनी बैठ रे, अब्बा तो यहाँ लइके कुल आवे। अब देखत हम कब से अगोरी था ना, और चिल्लाबो करे लेकिन तब्बो नहीं कुल के सुनात है, कनम से ठेठी कोचे हिन कुल मिली। नाई खातिर ले जाई चाहवा रे, बुढ़िया के घूंट पी लिया। तनी भर तही देख जा, देख चाहवा होई गवा तो तही जा लया, लया हमहू पी ली, तहू पी ले, दुनो मिली बैठ के पी लिया जाए। ए अम्मा, बहुत तेज हमार गोड़ पिरात है हो। कलिए हम बाजारे चली गए ना, आज हमार गोड़वा बहुत पिरात है। ई नाते 8 बजे भर सूतन कि अब्बा भौजी ओजी खाना बनाए दे दिया, खाए लिया बा, तुमरे बिन चाहवो नहीं बनाइन। ए बहिनी, तोर गोड़ पिरात है, तब आके सुत जा, आ जाई हमही देखी, जाए देखी चाहवा भगवो तो ले, तहू पी ले, हमहू पी ले। अरे अम्मा, ते का करे जाबे रे चाहवा ना, अब्बा कुल मिले लेके आई है नाई, तीन तीन ठो भौजाई हिन हमरे, आ ते जाबे हम्मा खत्ती चाहे ना, अब्बा दिया गोहराए था, एक के अब्बा लेके चाहवा हमरे खत्ती आवत हिन। या दखिनाही भौजी, ललका भौजी, चाहवा लाया हो, अम्मा बैठ के अगोरे थी। बहिनी रुक जा हो, लेके आई थन, तनी रीझा था, रीझे दियो, चाहवा लेके आई थन। भाई मनऊ बिटिया लोग, दिन निकरे भर सूतत हिन, त उठत हिन, 1 घंटा मकलात हिन, चकलात हिन, तब आगी बारत हिन। 8 बज गया, अभी चाह हम्मा लेके नाई आइन दिया। इन चाह रिझावत हिन, जैसे ईटा पाथर है या नाई रिझत है वो। ए भौजी, जल्दी लेके आओ हो, अम्मा खराई होई जाए। रुक जाओ, लेके आई थन। छान ले आई। ए आ बहिनी, आ बैठ। अब्बा कुल देख लेके आवत हिन, रे चाह लेके आई है। अब्बा देखे चाह लेके आई है तो नमकीन न लाई है, न तोस लाई है। अब्बा चाह खाली सुखे लाई धई दी है। ले अम्मा चाहवा पकड़ो हो, जल्दी चाहवा पकड़ो, जरत है चाहवा। ए बहिनी, तू ही पकड़ लियो हो जल्दी चाहवा, जरत है इतना तेज हमार हथवा। दुई दू कप पकड़े, लेकिन हमार हाथ जरत है, तोहरे नाई पकड़े थी। ए ननु गुटकिन, नमकीनिया तोसवा काहे नहीं लेके आई रे? सुखे हमार बिटिया चाहवा पिए, हम सुखे पी चाह। ए अम्मा, जब दुकनिया पे की तू लइके ना आए, तो कहाँ से घर से हमरे दे दे तू हमका तोसवा नमकीनिया? उनका मंगावे ना चाहिए रे। हम का जानी कि घरा ना आया नमकीन तोस, हम कहीं घरा होई। तोरे दिन निकल जाता तब सूत सूत उठे थी। तो बतावे नहीं तो उनका चाहे कि है नहीं है, नहीं, हम दुकनिया पे की नहीं खरीद के लाए चले आ हुई तो हमार बिटिया सुखे चाह पिए। ए अम्मा, आज पी लियो, बिहान ला आयो, अब का हल्ला करे हो? ए बहिनी, पी ले रे, पी ले, नहीं तो बहियो सराय, जवन सुखे उखे मिला है, बहियो सराय पानी हो जाए तो इहो नहीं स्वाद मिले। हाँ अम्मा, तू ठीके कहा थी हो, ऐसे अच्छा तो हमरे घरे रहा, अपन मंगावत रहने पैकेट तोस नमकीन 10 रुपया का अकेले खात रहन। अरे बहिनी, जब तू इतना सुखे रहा अपने ससुररिया में, तो काहे भाग के नैहरवा आई, वही रहा तू अकेले खातू पीतू अपन आराम से। देख अम्मा, देख भौजी, हम्मा कैसन कहा थी। तो का, तोर का जात है रे? तोर का जात है? तोर कमाई खाती हमार बिटिया, जब तक जीत हन तब तक हमार बिटिया हमरे लगा ही, मर जब तो वैसे नहीं तोरे हमरे बिटिया को पूछबू, जब तक हम जीत हन तब तक कम से कम तो हमरे लगा हमार बिटिया रहा है। हमार बिटिया तोरन के छाती भौरी लगावे खातिर नहीं का? हमार दमदा कमा कमा पैसवा दियत हमरे बिटिया के ही कुल है, तो हमार बिटिया चाहे यहाँ रहा चाहे वहाँ रहा। ए अम्मा, जब अंधे कुल सुखे तो अपने वही रहे चाही। जवन कहे तवन कहे, लेकिन आज के बाद आइंदा ऐसन बात जो हमरे बिटिया कहे तो तोरन के घर से तार देवा। अच्छा ठीक है अम्मा, अब नाई कहबे, लेकिन तनी चाहवा पी के देखो, मीठ है कि नाई मीठ है चाहवा। अब बहिनी तुहू पी लियो चाहवा, जवन कहेन तवन कहेन, लेकिन अब नाई कहब, गलती हुई है। चाहवा तो बड़ा स्वादिष्ट है, लेकिन कहा भौजी कम नीक चाहवा है, तो भौजी अब चाहवा हम ऐसन बनाए के नाई दे और कह दी कि चाहवा में चिनिया कम है। थु, अम्मा ये कैसन भौजी चाह बनाए दिहे ही रे कि चिनिये नाई है चाहवा में, अब गई चीनी चाह बना के लाई दिहे ही, अक्को स्वाद नाई है चाहवा में, चाहे पी के चाहवा देख ले तो। ए दुल्हनिया, तो ऐसा चाह बनाई देवे रे हमरे बिटिया का, हमार बिटिया के पेट नाई भरत है, जब से हमार बिटिया आई तब से हमरे बिटिया के पेट नाई भरत है, तोरे कौन खाना बनाए बनाए हमरे बिटिया के देती हूँ। ए अम्मा, चिनियम तो चाहवा ना आए रहे, लेकिन कम होई गया होई। अच्छा रहा जो फिर से बनाए कब्बा ले आए थन, दूसर चाह पी लियो, का धई दियो। ठीक है अम्मा, हम जाई थन, हमें बहुत काम अभिन करे का, खानवो बनावे का, तू उनके खानवो लाइ दिए का। तो अब भौजी तो बढ़िया चाह फिर बिहान लाइ बनाए देबे करी, लेकिन ऐसे छिछियाब तो भौजी एक दिन हमें घर से ताड़ न दे। पी ले रे बहिनी, पी ले, जवन पा तवन पी ले, खाए ले, जब तक हम हन तब तक आए, नहीं तो नहीं आए नैहरे में। जानत है तो भौजैया कितना काल के ही, तो भौजैया खाना बनात ही ना नून रहत है सब्जी में, दाले में नाई नून रहत है, कहियो तीत हो जात है, चाह बनाए लाई दी तो चिनिये नाई है। अब पी खा ले जब तक हम हन तब तक, नहीं तो ना आए हमका मुँह देखाए। हाय अम्मा, तू ही कितना आराम हम्मा है, अगर तू ना रहती तो कुल भौजी लोग हमही के आनी बानी सुनौतीन। अब देखा थी तू ही तो कौन कौन मेर खाना बना के हम्मा देथिन, कौन कौन मेर बात कहा थी। अरे रे दखिनहिया, हले लई जा, हले लई जा, चाहवा पी भेन हमरे, हले कपा लई जा। ए अम्मा, वही धई दियो हो, अब्बा आई खाना, बहिन खाना बनाए था, सब्जी काटी थन। लई जाइए अब्बा, इहाँ लई जाइए, हमरे चाह पी तो हमरे चाह पियला पान लई आई धरे, इहाँ अब्बा लई जाइए गरज के तो मजिहे धई है। ठीक है अम्मा, हम जाई था ना, तो हमार सहेली हमें बुला रहे, उन्हें जाई था मिला। हाँ ठीक है जा, लेकिन सौकेरे चले आए, खाना पानी भी खाए नाई है, 8 बज गए, 9-10 बजे भरी में चली आए। ठीक है अम्मा, हम चले आए जल्दी से, खनवा खाए टाइम में। अभी खनवा नहीं भा तो ले जाई हम भेटिए के आई। चलो चाह तो पी लिहन आराम से, चली सूती, अब खाना होई तो लेके अइबे करिहे दिया खाए। ए बड़की दीदी, खनवा होई गा हो, तो बोलाई अम्मा, बोलाई बहिनी, बोलाई आवे खाए खनवा। ए दखिनाही दीदी, का बताई हो, लइ गेन चाह दिए, तवन जवन हमार बहिनी ही नेठू इतना बढ़िया चाह रहा स्वादिष्ट, लेकिन कहत हिन चाहवा में चिनिया कम है। और कवन मेर उन्हा खाना बनाए दिए कि उनके खाना मन का है। इतना बड़ाई अपने ससुररिया करे लिन, तो उनके इतना ससुररिया में जब राज है, तो काहे इन भाग भाग नैहरवा में आवत हिन? अरे नाई जानत हो ललकी दखिनहिया, नैहरवा में बड़ाई करिहे काहे नहीं? जब नैहरवा में 8 दिन रहे, तो नैहरवा में बड़ाई करबे करिहे। जात हिन 2 दिन रहत हिन, तो मान जान होबे करी। बाट के गौनवा में अलगे होई गइन, तो काहे नहीं मान जान होई? अकेले खाए खाए, अकेले रहे खाए। अरे बनाए कैसा दई, कैसा ये ठनिया बनाए को दे दिए कि बैठे बैठे खाए ली है। ये छिछिया देथिन नरवा कम है या तीत है, धई है, हऊ है। कैसा वो छिछिया दिए तो वो खाना खा पाई है। ठिकाना नाई लागत है तो भाग भाग यही आवत है। तो बड़ाई नहीं करिए तो का बुराई करिए अपने ससुररिया का? ये तो तू के कही बड़की दीदी, लेकिन आज उन पचन कुछ कही दिहिन ना, तो आज हम डराब नहीं, आज हम बोल देब, भले हमसे लड़ाई हो जाए तो का से। आज जो खाना के बारे में कुछ बोले ने, तो आज तो हम ना डराब, आज लड़ जाबे, आज चाहे जवन हो जाए। जो कही दिहिन कि आज ननवा नहीं है, तीत है, झई है, हऊ है, तो डराब नहीं, हम कहब जेकरे लिए नहीं पसंद है, तो चले बनाए के अपन पसंद के खाना खा लिए, हमरे बनाए के ना दे पाए। आहिन बैठी हिन नैहरे में, राज करे थी ना, बना बना दे दियो इतना ठंडी में, अच्छी छियावे लिन। दखिनाहा दीदी, तू ठीक कहे, उनसे हमरे कितना डरावा जाए, डरा डरा तो हमरे ई करने पहुँच गए। मर्द हमन कहा एको बात नहीं मानत है, और बुढ़िया के नाते कुछ बोल नहीं मिलत है, नहीं तो उनके झोंटवा पकड़ के घिरिया के घर से ताड़ा जात। चाहे जवन हो जाए, आज तो हम नाई छोड़ब, आज हम लड़ जाब जो आज खाना के बारे में कुछ कह दिहिन। हाँ, दखिनाही के बात देखा जा, बूढ़ा तोहार वाली मानत हिन कि अपने बिटियावा वाली। हम कहत कहत तो बुढ़ाई गए, हमार उमर आधा वराई गए, लेकिन वही पानी पंडे रह गए, और तोहार वाली आज देख लिया जाए। हाँ तो बड़की दीदी, आज देखो, आज दखिनाहा रहत हिन कि आज दखिनाहा जात हिन। आज कौनो है तो खनवा निकाल दिए, और ले जाए था आज खाना हम ही देबे। अरे अम्मा, खनवा लाई था हो, चलो अपने रूम में बैठो। ए हो दखिनाहा, तू लड़ लेबू, नंदिया से लड़ लेबू, लेकिन नंदिया जबरदस्त तो ओकर माई बैठी बुढ़िया। हाँ तो बड़की दीदी, आज तू देखबे करो। हाँ दखिनाहा दीदी, तू बोलबू अगवा तो पछवा हमरो चानस रही, हमहू बोलब। हमहू बहुत कचाई गहन, बहुत हमार जियरा जरि गहा। ई बुढ़िया से, हमरे नंदिया से, न हमार बुढ़िया मरी, न ई नंदिया घर छोड़ी। हाँ तो ठीक है बड़की दीदी और ललका, आज तोहरे दोनों जने ही बाहरे रहे और सुने, और जब लड़ाई हुए लागी तब तोहरे घर में आयो पाछे। ठीक है तो भले ले जाओ दियो, देखा जात है तोहरो वाली। अरे ललका, वो तो दखिनहिया गई, आज दखिनहिया बिगड़ी ही बुढ़िया के ऊपर, नंदिया के ऊपर। काहे ना बिगड़ा हो बड़की दीदी, देखत देखत तो जेरा कचाई गए। ई बुढ़िया का, ई नंदिया का। चाह लइ गेन दिया है, चकहा थी चिनिया कम चाहवा में है। इह मना कहे वही झोंटवा घिरिया भिन्ना भिन्ना मारी, लेकिन का कहे नेके दुइया बात बोले, तैसा ही बुढ़िया उतारू है कि बोले। अरे तो का करबू ललका, हम शुरुए से हमार उमरिया कुल ओराई है, हम देखत चली आ रही है। अब हमरे तो तनको उ नाई है, चाहे बोले चाहे जवन मन तवन करे। हम कचाई गए, उनका संगरी यह है, ये सुनत सुनत उनका बात। बरिया हमार है, तनको हमार बतिया मनबे नहीं काला, उहे महतरिया बहिनिया बतिया मानला। बियाह कइ दी अपने घरे दुआर रहे चाही, लेकिन भाग भाग वन नैहरवे में आवत हिन। कितना दिन नैहर में ठिकाना लाई, जब तक उनके माँ जियत हिन तब तक कब तो ठिकाना लाई उनके। लेकिन अभी बुढ़िया ना मरी, ना ओकर बिटियावा भी जाए बड़की दीदी, चाहे देख लियो, अभी कम से कम 10 साल तो बुढ़िया जीबे करी। अच्छा, चल देखा जा, चल देखा जा, दखिनहिया खनवा लेके गई, का हुआ था? ठीक है बड़की दीदी, चलो देखा जाए, आज तो रामायण देखे मिलबे करी। अरे अम्मा, का भाई, और खनवा दे, और खनवा लेबू? अब बहिनी, तुहू और खनवा लेबू? बहिनी, बता दे, और खाना वाना लेखो तो बता दे, तोर भौजी पूछे थी। ए अम्मा, ये बहिन खाए नहीं, ये नहीं, पहले खाई देखी, तब अब्बे लिए ही थन। ठीक है, ठीक है, खा ले, तब खा दिया, खा ले तो ले ले और। नम, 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 नम। पेटवा तो सूंघ का भर गया। काव खवाई खाना, इतना नीक खाना हमार भौजी लोग बनावत हिन, आज इतना ढेर खा लिहन कि पेट भर गया। ए बहिनी, खनवा और दे लेबू? ए बहिनी, बताए दे, तोर भौजी पूछत ही, परेशान ही, लेखो तो ले ले, नहीं तो कह दिया उ जाए। ए अम्मा, काव कह दिए, नमकवा इतना ढेर ना दी भौजी सब्जिया में कि खवात नहीं है तो का हम खाना ले फिर। बहिनी, अब तोहरे मन के खाना केहू नाई बना पाई, अपन तो अपने मन के खाना बनाओ और खाओ, और तोहरे मन के खाना हमरे तीनों मिली नहीं बनाए पाई। काव कहे रे, काव कहे हमरे बिटिया, हमार बिटिया खाना बनाई, तब तोरे खाबू, हमार बिटिया तोरन का बना बना ले लाई, तोरे कहाँ जाबू, हमार बिटिया खाना बनावा चले। नमकवा सब्जी हम तो कहा थी हमारी बिटियावा। अम्मा, तोहरे बिटियावा के नाते तोहरो मना बढ़िया था। जब तोहरे बिटियावा आवत थी तो तोहरो बतिया आवत है। जब बिटियावा नाहीं रहले तो तुहू शांत रहलू। बिटियावा कहते तुहू अगियाइ जालू। अब दखिनहिया, अब बहुत होइगा तुहर, अब बोले ना, अब ही से मुँह बंद कइके चली जाए, नहीं तो अब तुहर बहुत नाटक होइगा। नहीं जाबे, का कइ लेबू तोरे हमार? खाना बनावत बनावत हमरे कचाई गन, केतनो मन से बनावा जाए, लेकिन इनके बिटिया के मन से खाना नाहीं बनत है। कवन हिरन से खाना ये खातिन कि इनके मन के खाना केहू नाहीं बनाए पावत है। हम बना पाई ना, बड़की दीदी बना पावे ना, ललका बना पावे, कि इनके मन के खाना के अंधा बना दे पाई? दोनों टाइम इन खाना छिछियावे थी। अम्मा, अब हम यहाँ घर में 1 मिनट नहीं रहब। हमार बियर झोरा लाओ, अब हम जाइत है अपने घरे, हमार घरे हम्मे ठीक है। जा, यहाँ तोर कौनो काम नहीं है, हमरे बनाए खाए ले। ते नहीं रहले तो हमन के घर सुकून से रहला, ते आ जाले तो हमन के घर कुलवर से खाइया सही जाला हमन के घर में। जा चाहे ना जा, हमन से कौनो फर्क नहीं है, चली जाबे तो हमन के और बढ़िया रही। कहे ते हमरे बिटिया भेजे वाली, ते के हुआ से हमार बेटा में नहीं बोला था, ते के हुआ से हमरे बिटिया भेजे वाली? इनके मन के हमरे खाना बना पाए थे ना, इनके मन के हमरे कपड़ा खींच पाए थे ना, इनके मन के हमरे बहार पाए थे। हमन के कौनो ढंगे नहीं है, तो का करे जाई? हमरे अपन करे और खाए और रहे, ना हुए तो हमरे ही चले जाई रहे अपने भाईवन पे। एक अम्मा भौजी हम ई मेर कहती, हम जाए थे अम्मा, हमार झोरा झंटी दियो, हम जाए थे अपने घरे, हमार घरे हम्मे ठीक है भौजी, हम ई मेर कहती। हाँ तो ठीक तो कहा थिन दखिना, कौन एमन बुराई है? तो हमन के जियरा जार के धई धारे हो। हमरे तोहरे मन के ना खाना बना पाए था, ना पानी बना पाए था। तू ही अपन रहा बनाओ खाओ, हमरे ही चले जाए अपने अपने नैहरे। हाँ अम्मा, तू अपने बिटिया के और बेटवा के लइके तू रहा, हमरे तीनों मिल जाए था अपने नैहरे। हमरे अपने नैहरे सुकून से नून रोटी खाब रहिए, अब चले वाला है, लेकिन तोहरे घर में खाइए सही तो हमरे नहीं रहब। तोहार बिटिया के मन के जो अक्को टाइम खाना बना कि तोहार बिटिया अक्को मन के खाना कहियो खा लिया पेट भर के। रोज हई नहीं है तो हऊ नहीं है तो हई नहीं है। हमरे तीनों मिलन के जियरा कचाई है एकदम से खाना बनावत खियावत। हम जब से आई तब से ही मेर होत है। बियाह गवन कइ दिया कि जा अपने घरे रहे, तो आवत हिन जात हिन, 8 दिन रहत हिन आवत हिन, 4 महीना 5 महीना ही रहत हिन। तो अम्मा सुन लियो कि तो तोहार बिटिया आज यहाँ घर में रही कि तो हम रही यहाँ घर में रहब, फैसला कइ लियो आज। तोरे जाओ, तोरे जाओ, हम अपने बिटिया के राख लेब, जाओ तोरे, अपने बिटिया के नाई बनाए खिया पाए दादा, तोरे तीनों मिली एकजुट बनाए काहे लड़ा झगड़ा करे आयु। हाँ तो हमरन का ही अनठन है, लेकिन हमरे जाब तो हमरे तलाक लेके जाब कि हमरे फिर तोहरे घर में आई नाई। अपने बिटिया के मन बढ़ावा दादा, और बोल डांट के पठावे चाहे ससुरारी में, तोर मन बढ़ाए के ही तो राखत हो अपने बिटिया, अपने बिटिया के मन तू ही तो बढ़ाई हो। हमरन का मर्दन के कैद में अपने करे हो, ना हमन के कबो 1 रुपया दिए, ना माने ना जाने, और तो ना हमन के खाना बना दिया या था दई करो हम छिछियावे थी। हमार बेटवा कमाए हमन के दिया था तो तोरन का छाती काहे फाटा था ये? हमार बेटवा कमाए हमन के दिया था, हमें दिया था, हम पैदा करे हन कि तोरे पैदा करे हो? पैदा जब करे रही बूढ़ा तो का करे तू बियाहवा करे रही, पैदा कई के अपने घर राखे रहती हो। हाँ बूढ़ा, एक बात कान खोल के सुन लियो, हमन के हिस्सा दे दियो, हमें तीनों मिली अलगे रहवे, अपन बिटिया के अपने बेटवा के लइके तीनों, और तू रहो, हमें तीनों मिली के हिस्सा दे दियो, हमें तीनों मिली अलगे रहवे। तो हिस्सा दियो कि तो तलाक दियो, दुई में एक करो। कुछ नहीं देब रे, कुछ नहीं देब, तोरे हमार का कई लेब, कुछ नहीं देब। जाओ तोरे अपने नैहरे, देखी हम तोरन का कई दिन तोरन का नैहरे गुजारा हुआ था, हम तलाक देवे दियो, हम तलाक नहीं देब, ना अपने बिटिया खा देब। हमन कहीं घर में बंधाए बंधाए रखबू, आज की तो तू ही घर में रहबू कि तो हमरे ही घर में रहबा। जवन होई तवन देख ले, जा नैहरे से अपने का लेके अइबे, पुलिस बुला के लेबे कि अपने माई दादा बुला के लेके अइबे, का करे बुला के लेके के का अइबे, जा, जाओ तोरे तीनों मिलन का हम देख लेबा, अपने बिटिया के हम बनाए खा लेब, अपने बिटिया के हम कहूँ नहीं भेजब। तो ठीक है, हमरे तीनों मिले तो जाई थन पुलिस केस करे, देखी था कैसे तू हमन के तो तलाक देते कि तो हमन का हिस्सा देते हो। जा, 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 देख लेब, जा। ठीक है बूढ़ा, जावा तो जात है, लेकिन खैरियत नाई है। तोहरे मुड़ी में को बार नाई बची, इहो जान जायो। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आई तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दियो, कमेंट करके जरूर बताए वीडियो कैसन लाग। और ऐसन खड़ूस सास केकर हुई है?